बस करा। इम नाहीं ती बूढ़ो बलबलाइ जाई का? का बताई, इतना मन कहत दाना खाए के, अरे एक बार दाना बैठावल का ही है। काहे हम सबे जवान रहे ना तो का बैठाई देत रहे, गगरी में भर के धई दे, जब मन कर तब भुजा खाए, गजब निक लागत, मुरमुरा के नाई है। अच्छा, आज दुलहिन बोलाई अपने का। ए दुलहिन हो, ए दुलहिन, पानी पियाती है। सबर का बा अम्मा, बोलावत रहू का? अरे, कब तक तो बोलावत रहे, बोलबे नाहीं किहू तू। नहीं, घर में रहे, बर्तन धोवत रहे। का बा अम्मा? कहत है ना, हमार दाना खाए के बहुत मन कहत है। दाना? अब कौन दाना जानत हो? अरे अम्मा, अब कहाँ जोन्हरी सोन्हरी बाटे? जोन्हरी के दाना नाहीं। हाँ। जौन दनवा दवान बाटे आपन गोहुआ। अच्छा, गोहुआ? ओका ये धो, पछोर के ओका धो देते हैं। धोए के धइ के फूल जाता ही है। एकर बाद ओका चुराई देतू रच के नमक नाई के। आ चुरौल को खाए में बड़ा निक लागत है। और झुरवा देबू तो वो का कह जात है, परमल। अच्छा। वो बहुत निक लागत है, हमें दस कम बाटे, हम एक आदमी बुक के खाई लेबे। चला ठीक बा, मैं कौनो बात नहीं, मतलब ओका बैठाई के भुजाई दी तोहर का मतलब है ना? हाँ, और वही में 1 किलो चना मिले दी है। अच्छा ठीक बा। हाँ, तो मिले देबू ना, ढेर न खाबे, इतने इतना खाबे, ये कबो कम मन कहे। अब तो हाँ, जब एक दिन तू खाई लेबू ना, तो कहबो रोटिये ना खाई, बलू दनवे खाई। अरे कौनो बात नहीं अम्मा, तहर मन कहा तो हम बैठाई देत है जवन हो, हमें तो निक लागत है लाई और चना मटर। अरे भाई, अरे काम, का बोल देत है बहिनी, हम भाई काहे कह दिए तोहार? अरे तुम्हार दुलहिन हौ ना? हाँ। अरे बिटिया में काहे क्या रहा? बाकी भाई निकल गया तेरी जबान के। अरे दुलहिन कहा थी ना, माँ तो तुसरे लाई खा लो, हजम कर लेबू है। अब हमार लेबा चुनबा कमजोर हो चुका बा। लाई ठीक बा, जा थी बैठाई दे। हाँ, जा बैठाई दे। अरे क्यों मन नमक ए दुलहिन। का भा अम्मा? छोटकी दुलहिन कहाँ बा? अरे वो अबे सोवत है। अच्छा जा, जा सोवत है। अबे तू समारे चला, और थोड़ा जानकार हो जाए, खुदे तो साल तो से पूछ पूछ कुल काम कर ले। ठीक बा अम्मा, हाँ, जा। हाँ, सो, सो, तो जगाओ। इनकर त और बुढ़ाई दइया 12 हाथ एक जीभ भा बाबा। इतना हम खुश हो चुकी है ये कि का बताई है। ये बात कहे तय बात कुल हमार माने गई है। ऐसे पतो चाहे ऐसे हम बनाए थे, सबको पतो मिल जाए। अब देख काहे उनका सो दे, कहीं अच्छा मत सो दे। अब एक आखिर कहे गोह बैठा, मार के देखा कितना खुश दिल हो गई कि गोह बैठावे है। चला जाई के वहू कह दे, थोड़ कही है वो रहर हो तो रहरिये रख के बैठाई दे है, ओहिमे नाई के। नहीं, नहीं, रहर बैठा नहीं है, कच्चे भुजा जात है। चल, चल, बताई दे, नहीं तो वहीं है, के जाना ही है, न समझ पावा तो कह दे, दिक्कत हो जाए है। चल, बताई दे। अरे मोरी माई हो, अरे गए दाना बनवा माफ करिए, पिराए लग का बताई। जाई बताई दे। हे दुलहिन, दुलहिन हो। का अम्मा? अरे सुनत हऊ? अब कौन फरमाइश लेके आई? हाँ। कहत हई ना, वही डब्बवा में इहे 1 किलो लगभग रहर बाटे है। अरे चौका इहे खूब पछोर पछार के धई दू है, धई दू ओका। एकरे बाद ना जब झुरा जाए गोहूँ, तब ओका भुजा जाए है। ठीक बा। हाँ, जा, जा, जा तू कइला, हम जाते खेतवा में जाई, कुछ कम्मा कइले खेतवा पे। ठीक बा, जा। हाँ। इनकर बूढ़ा के ना त और चार हाथ एक जीभ भा रहत है। अबे कहिन गेहूं बैठाए धोए, त अब कहत हइन 1 किलो रहर बा, उहउ पछोर बीन ना बा। अरे 1 किलो रहर रहा, दर दे तीन दू दिना जवन हो, कम से कम दाल त परत। इनकर पता न जैसा से बुढ़ात हइन, ओसा से इनकर जीभ लपकी जात बाटे। जाए दे, बूढ़ पुरनिया हइन, दई देई, खाई ले। अब इतना धोई देत हई, धोई के बैठाई देत हई, चुराई देबे, आपन जहीं भुजाई के लेके खइहैं। कैसन दीदी, एक गेहुआ भी है हो? का बा छोटका, सोई के उठ गया का? हाँ, वही उठ के मछली काटे था, तब उठ गया। अरे छोटका, वो बूढ़ा जवन है, उनकर गेहूं के दाना खाए के मन कहत, जानू? इतना ला? इतना ला का, अबे इहो कम बा, कहीं ना बड़के टोपा में एक टोपा गेहूं बैठाई दियो। हाँ, ओ बरहउ मास दाना खातिन, चाहे ठंडी रहे, चाहे गर्मी रहे, चाहे सावन भादव रहे। तो चूल्हा बनाबू न दीदी? हाँ बहिनी, चूल्हो पे धरब, गैसिया पे धरब, बड़ा लेट हो, ऐसे चूल्हो पे धई देबू तो जल्दी सोई जाए। अब कहा पूछत रहिन तो हूँ कि हमके सोवत हइन तो कहे सोवे दे, हमके एक ना तो जगवहू नाई गए तो है जानो। और एक दाना, दाना जान तू 1 किलो रहर धरा बाटे ये ना, कहत रहिन कि उहो बीन बनई ने आवा, उहो दरी ने आवा। अरे बहिनी, हमके दुइ बेला क दाल होइ जात है, लेकिन उन्हें चना, मटर, रहर। बुढ़ाई गइन, खाली उनका बैठ खाए के बाद ज्यादा ही बोलत है। सेतुआ, उन्हें बरहउ मास खाए के चाहत है। कदो करा अपन बनाए खाए लेवा करें। अरे चुप रहा बहिनी, इतना दिन आइ गया, हम कबो जुबाने ना चलाए, तू जुबान चलावत हो, वैसे नाहीं बोल जा छोटका। बूढ़ पुरनिया है, जानतू, यही उमर समय है। उनका सोचे के चाहे, इतना कहीं ना आवत है, पतोहे काऊ काऊ करी है। अरे उमर समय है, ये खाल कहा नाहीं ना, मनई आज बान भियान न रही, जवन खइहीं पेटवई भर खइहीं, हमरे सब के लिए सोचत ना कुल बनई दे। इन गुस्सा त लागत है, हरदम हुचुल लगाए रहत हिन। हुचुल लगाए रही, यही बनई ना, वहउ बनई ना, गुस्सा त लागत बहुत तेज का नहीं क्या दे, लेकिन फिर सोचित नाही, पुरखई पुरनिया के दिहा आज कुल बना बाटा, आजकल अम्मई के तरे हम सभे आई है। जाए दीदी, जाए दिन, चार दिन तो रही है। हाँ, चला ठीक बा छोटका, हम तो कहत रहे ना। तू अगिया बार दे, हम एका धर दे। ओहो, टोपो ले आऊ तू बड़का, वही में कुरई ले, इहे टोपो ले वारे आऊ तू। बड़का टोपो ले आवा, हाँ, जौन बर्तनवा ले आऊ घरा में, खाली कइके लेके आवा। लेके आवा। हाँ, लेके आओ, हम धई देई। भगवान इतने बढ़िया करे हन कि देवरान हमें बढ़िया मिली बाटे। जवन एक आखर कही था सुन लेथिन, सब कि नाई नाई है कि कहा, कैसन छोटका बर्तनवा गिरावत हऊ? आराम से खाली करा बहिनी। एक आखर कही था बेचारी कुल कामे बिन तैयार होत है, नाही निकुर नाही करतई। भगवान करे हमार देवरान ऐसे बनी रही, देवरानी जेठानी में कभू लड़ाई ना होए, बस हम तो यही चाहित है, घरे में हमेशा हमरे शांति रहे। छोटका, एका का करे घरे में उठाई ले जात हूँ? अरे दीदी, उठा ले गया रे, सोचे कुकुर सुकुर उठा ले। कुरवाबू गए हुआ? पूरा ही दही। अच्छा रुको, थोर थोर ना आई ने के जाने भाई, कुछ छीट जाई ना। कब्बे घेवा बा? कब्बे का बहिन भे है बहिनी हो। हाँ, अबहीं भे, कब्बे के नाई भे है। अबहीं के उनके याद आई है, कहत रहिन गेहूं में बैठाई ना। एक दिन और कहत रहिन, जब दवान रहा तबई, तब हम ही नाई एहर ओहर कई देहे, नाई बैठाए। थकाई लगा रहा दीदी के। यही नाते आज हम सोचे अब एका बैठाइन दे। अरे बहिनी ना, पकड़, पकड़, टोपो पकड़। हाँ, ऊ तसला पकड़, हाँ। हला, एका धोए के लेके आवा नलकवा पे। एका पहले निकाल दे। ऐसे धोए के लेके आवा, यही नाई दी पानी लगाई के, नहीं तो वही पानी से धो दे तू कहीं नहीं। हाँ, हाली हाली कुल निकाल ला। तो चूल्हा उल्हा बारे है कि नहीं? चूल्हा बारे सहूर तो नहीं दीदी। चला हम जलाए देत हई और तब वैसे वैसे तू अपन कहीं आऊ। हाँ। निकरा देखी। जाए के लेवार के लेके आवा छोटका। कहाँ लेवार जा दीदी? पानी लैला वहीं राखी बा। चल अच्छा हम देखाई देत हई। ऐसे ऐसे सिखाए रहबै। का पता आज बूढ़ा हमें अढ़वत हईन, भियान हमरो खाए के मन कहे, कम से कम छोटका त बने बने देही हमें। बहुत नीक देवरान मिली बा हमें। चली बताई देई कहाँ लेवार जाए, नहीं बेचारी जानी न पाए, बे बाहरे निकरबई नहीं करती। चली, चली, ए छोटका। हाँ दीदी, आवत है। के हाथ में गोबर माटी लगावे, बाकी ससुर में तो दीदी ही। हाँ, ई बढ़िया से लेवार ले। लेवारत है। बढ़िया से लेवारू। हाँ दीदी, बढ़िया से लेवारत। दू ठो पलटी ले रहे है, एको संभरत नाहीं है। जल्दी से लगा ले दीदी, अगियो वहाँ बारे लगी है, जल्दी जल्दी। लेवार के लेके आऊ, हम चलत है आगे बारे। ठीक बा, जल्दी जल्दी लेवार ले। एका छोड़ावे बड़ा भारी पड़े हमका। दीदी वैसे हम कुछ कर ही ना देती, जल्दी जो नहीं करवा देते इतने जल्दी बा। अब बढ़िया उड़त बाटे पाउडर, मन का तो यही होली खेल लेई। अरे लेवरान की ना छोटका। आवत है। जल्दी करो। चला, आगिए धरावा, आवत है। चली, दे दी दीदी के। ये गई न टोपा लेवारे तो ही रह गई जवन हो गई। अबे तक आई नाई, हम लकड़ी तोड़ के चली आए, वो अबे तक लौटी नाई जवन हो गई। ए छोटका! अगिया बारा, आवत है। अरे सलैया लिया वो। जेतना ही कहा ओतना ही करत हिन, रही रही कहते बड़ा करई लगत हिन। ला दीदी। दा जा सलाई लेके आवा। लेके आवा दीदी। हमार तो सास ऊपर नीचे करई लागे। हेलो दीदी, सलैया। हे छोटका हो। हाँ। बैठा। का? जा गेहुआ उठाए आवा। जात है। हाँ, अब गेहुआ लेके आवा, अबे दो बाल्टी पानी और लिया आवा, बस जल्दी जल्दी करा बहिनी, दीदी, घर में एक बाल्टी पानी तो ले ले। अच्छा, अबे हमें ही हुकुम लगावे लगिन, जल्दी से लेके आवा। छोटका। लेके आवत है। ये तो केतना टाइम लगावत ही। जहाँ काम तो बहुत करत हमार देवरान, लेकिन मेल मेल कमवा करत है। एकरे हथवा जना कोनो कमवा सहराबे नाई करत है। केतना सिखाई हम। अब एक दिन बूढ़ा से कहे के पड़े, हमें तो रोज खोदनी लेके खोदियावे, सबेरे न उठी, जाए के हु खोदियावा करें। हला। नावा ही में। बस? हाँ, जा गेहूं लेके आवा। थक गए। थक गए। लेके आवा जल्दी से। ए छोटका हो, एक बेना लिए एक रच के हौकत रहा, तुमरे गर्मी लागता। एको दे बैठा देता। बहुत गर्मी लागत, काउ बैठे देई। अगर इन्हें हम ऐसे करवाइब न काम न, यही कनी हो जइहीं। ऐसे दम पे दम लगाए रहब न, आगे चल के हमही के फायदा रहे। कम से कम डेरइहीं हमही न कि हमार जेठान काउ कहत हईन। ए छोटका, ये पीछे खड़ी होके डोलावा हमही। अरे दीदी, हम तो थक जात है। हाँ। पिछवा डोलावा, मुड़वा में जिन मारा हमरे। तो लगा ना है मार। हाँ, डोलावा। ए छोटका। अगिया बरे था तुम्हारे घर में, हमारा तो उतना घर में, तबे ना डोलाई। छोटका हो, जा सलाई लेके आवा। सलाई के लेके आए हैं ये। कहाँ लेके आए हैं? ये लेके दीदी, हम ना कुछ करब, बैठे। आ? अभी बैठे। बैठबू का? आवे है हरिया, एक गोहुआ निकार के ना आवे, मन आवा। का? बस करा डोलावे के, रच के आवा गेहुआ निकारा, मगिया जलावत है। अरे दीदी, निकाल तो वो हाथों का निकाल ले। अरे निकारा यार। हमको तो ऐसे करवा ली तो और आगे बढ़त नहीं, बहुत चालाक। निकार दे। अच्छे से निकारो, ऐसे निकारा। आराम आराम से निकारा कुल गेहूं। ये केहू ना मोहना खोल लेता ना। हाँ, अब निकारा। तू करिखवा त हमरे लागत होए। अरे हे छोटका, तोहरे सड़िया में कुल लग गया। चला कौनो बात ना, सोडा साबुन तो बा ना। अबकी तोहरे मुँहवा में लगा दीदी। हाँ, गई रहू लगाऊ का पाउडर? हाँ। हम तो होलिया हे छोटका हो, हमार मन कहत ना, गेहुआ बैठाई देई। चला, यही हमसे आधा आधा खाओ लेवा जाए। खट के थला आए। कैसे लागत है? सुना पहिले, और लियाओ इन चट्ठे आलू धई चुर जाई। हाँ। खाए में कैसा लागे? और चटनी पीसने आवा खवाए। ई तो हम ना कर दीदी, मेरे हे छोटका, अच्छा रहे तब हम निकारत है ना, जाके कागज लेके आवा। हाँ। आगे ए बाबा। जा, जा लेके आवा। हम ना निकाल दे मैं। हाँ, जा लेके आवा। ये नहीं से निकरवाई, हम थोड़ो निकारत। दा। जानत हो छोटका, तू छोटवार हो, तोहई कुल करे चाहे काम उम। जैसे जेठान अगर कौनो काम कई देई कि बड़वार ने, ओकर नहीं के आवे के ना चाहे, तोहई फटर फटर कूद कूद के करे चाहे काम। नाही दीदी, तू झूठ बोलत हऊ। काउ झूठ बोलत हई? बड़के करे के चाहे छोटके के आराम करे के है। अम्मा से पूछबू बताई, हम कुल ना कूद कूद काम करत रहे बियाहे का रे। अम्मा बुढ़ा गइन त करबो ना तब क्या करे? अरे जब हमार यह जवान रही ना, 10-15 साल आए तब अम्मा जवान रही, अबे कहाँ बुढ़ान है, इतना इतना खा छोटका। अब का दीदी? एक ही और कागजवा ता ये थाई लेने बुत जाए जल्दी से। पहिले मट्टी के तेल मिलत रहा, मट्टी के तेलवा नाहीं मिलत आटे जवन है। लग गई। का बा छोटका? लग गई। अच्छा दा, जल्दी दा, बुती आ गई है। ला। केस इतना भाई कूदत हऊ? कहाँ कूदत है? अरे ऊपर से ऊपर कूद गया भाई, हाथ गोड़ टूट जाए ता। ये हमार बचपना रहा दीदी, को देखावे चक्कर पड़ी रहे। देखावे के चक्कर में हाथ गोड़ तोड़ी ले। अच्छा छोटका, का? अपने नैहरे कबहू तो हूँ ऐसे अपने माई के गोहूँ बैठाए रहो? हमार माई हमका कुछ करही ना दे। तोहर माई गेहूँ दाना नहीं खातिन? हमार माई काम ना खाते। तब के करत है? हमार माई करत है। हाँ? हमार भाभी है ना, वो करत है। तो तोहरे नहीं है, लेकिन दीदी ने जे रहे ना, वो तो आराम है। बूढ़ा कह दी बैठाई ना आवे का? हाँ दीदी, कह दे। जा तू कहा। हम का करे कही? हाँ, नाहीं भाई, हम जब कबो ना अढ़ाई, तबो ना अढ़ाई। हम अपन मौका पाए चौका मारी, नहीं तो भले जैसे बोल देते। नाहीं, ऐसन बात नाहीं छोटका, कैसन ऐसे बोलत हऊ, मौका पाए के चौका मार देत हऊ। दीदी, हम ना निकाला, मतलब निकालना हमसे बहुत ना, हमसे ना निकालता, हम बैठे। बैठा, हम कहत रहे ना छोटका। गर्मी लागत दीदी। जा थोड़ के आलू धोए के डेगची में भर के लेवार के उहो ले आओ। अरे दीदी, एक ही बार चुराओ तू। अबे चुरवत है धीरे धीरे ना। आधा घंटा, 2 घंटा ये में लग जाए। अच्छा चला ठीक बाटे, हम यही करत हई, उही दुअरवा अम्मा हिन, जा बोला लियावा। बतिया बतिया एको आग धरा नहीं पाओ। धरत बा धीरे धीरे। पहिले ना जानतू मट्टी तेल मिलत रहा, 4 लीटर, 5 लीटर, खूब हम सब आगी में जल जल जलावत रहे। अब तो मट्टी तेलवा ही नाहीं मिलत जब से तो का, अगर हम अपन बचपना बताई, बहुत हंसबू। का हंसबई? ना बताई। नहीं बतावा। जब मट्टी तेल नाम लू तो हमरे याद आई, बड़की मम्मी खाना बनावत रही ने। हाँ। उनकरे जाए के चुल्हिया में पूरा मट्टी तेलवा ही ना दिहे। ताई? अरे मोरे माई, आग लग होए तब तो। तब का? वो भागू गए। भागू गए, आग लगाई, कुछ कहेस नाई केउ? हे छोटका, केउ देखी हे नहीं उठाई, धरा, धरा, हे। हमार बचपना जे सुने बहुते हंसे। धई दे। अबे मन को हुआ और बा बैठी, और पीछे कर टोपा, पीछे ले जा। कौने पीछे ले जाई ढिकनिया साइन और पीछे करा हे। अरे यार, उठाई करा। उठावा। वैसे करा तो वह फूट जाए। और ऊपर ले जा। कहाँ ले जाए? ऊपर ले जा और। एकर ठिकाना सही नहीं ने। जा दू ठे खपड़ा उठाए आवा। खपड़ा? हाँ, ले आवा। चूल्हवा छोट पावत टोपवा के हिसाबे। खपड़ा की घर रहे। जुड़ गया? अरे अम्मा, तू तो जवन टिटिम्मा बताए दो, हमार मूड खराब हो जाता है। तो हाथ डेढ़ बात है ये। एक ना कुछ उठ ले तू अम्मा। ए अम्मा, दीदी कहत है ना, कब तो एक दे चुरक दे खाई दे। अब मन आउ पानी ना दे, एक बार। अब हे गेहूं बाटे रच के दू ठे कनवा लिया, छोटके जा लेके आवे यार। अरे तोड़ के का करबो का तो? जा तू यार, सुन तू ना बैठी हूँ। कहाँ मिले? बाहरे मिले और कहाँ मिले? इनका बताई कहाँ मिले? अम्मा इनकर आदत हमें नीक नाहीं लागा, जवन काम करते हैं पूछ पूछ करत ही। अरे एक मचिन लइके आवा, ओहरा ही करे रहा, यही लियावा लगावा। का लगाबो? यहाँ ठीक है ना? तो अम्मा पहली बात ना, ये तू जवन एक एक काम बता दे तो हमें बहुत रिस लागत है। बोलित नाहीं ना, लेकिन बहुत रिस लागत है जवन हो गई। अच्छा, तो ना याद है, तो हम आपस कैले होइत है। कैले है होइत। हे, ई गोहुआ ना तू कान काच के। अरे, तब का हमार भाई बहुत कम होइत है। माई बना मत है, खाए बिना नाहीं, खाए बिना गुटुर गुटुर लील के लम्मा हो जाई। बतावे का, हम ही सब बतावे। ऐसे भद भदात रहबो। बिटियन से नाहीं कबो काम करवाई, पतोह फिर जांगर पाए हैं। अरे मिला कि नाहीं मिला? सास पतोह चली गई कत्ता ले लाई, एक ठिकानी नाहीं पावत हैं, खाए बिना सब तेज हैं। अब भुजा गेहूं बैठाई देब ना, अब आज के बाद कौन चीज बनवे कहीं ना बनबो करबे। कहत बड़का चूल्हा मंगाई दे, जौन बैठावे उठाए के रही धई दी। ए दुलहिन, छोटका, हवा आइन ला, तबस मारी चप्पलवा उल्टा हो, तनी सीधा कई दे। चप्पलवा सीधा कई दे। तो क्यों मारे, तो सीधा हो जाती तब दी। ए छोटका, हे इधरे आवा और ओहे एकर प्लेट ले आवा। प्लेट? हाँ, एकर ढक्कनवा ले आवा। चीज के बारे में जानकारी ना हो करबा। मोट मोट चाहत रही, काई पतीर पतीर ढकना लेके आई हऊ। काव कही तो है सभी, तू सभी तो लड़कियों से बेहतर भई हऊ। पनिया अउर ना आई देले हे आवा बूढ़ा कहिन है। एक बाल्टी पनिया अउर ले हे आवा। ए अम्मा! का हो? आई एक बाल्टी पनिया भरे आउ तू। अरे भैया, तू का हवा बैठी आउ तू लग लगे। आई लेके आवा। हम ना आउ, पानी ले ला। बूढ़ा आई गई हैं। अरे कुछ कही ले, फिर एमे कुट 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 कई खाबू। उनका गुस्सा ही लागत, बताओ, इतना दोपहरिया में हम गेहूं बैठावे बैठ गए हैं, और इनका समझ में नहीं आता, पानी मांगत है, देत नहीं है। छोटका, आई। तो हम जहाँ चली जात हो, निसरे के नाम ना ले तू यार। कौनो जगह रखे हो बिली? जा पनिया लेके आओ बाल्टिया में, बैठा जिन नाई ढाकी एका। अब हम ये करे बाद जैसे सोई। हाँ, जा लेके आवा पानी, जा सोवा। आई बनाई तोहे खियाई देबे, अघाई जाऊ। जल्दी से लइके आवा। आबू कि उहीं रह जाबू? अरे रुक जा। कब्बे दिमाग खराब करे हैं। इम ना आई बल्टिया से। बस करा। इम ना दे, बूढ़ो बलबलाइ जाई का? हो ना जाई का? बड़ी खवासी जाई। और बतावा छोटका। आपका हाल चाल पूछत है दीदी। तोहरे माई के फोनो ना आए रहा? कहिन त चली आवा अपने जेठनिया के छोड़ के नइहरे। रच के चुरौतू, लाई ना जाई। ये बेनवा डोलौतू रच के। चुप रहा तू दीदी, हम ना कुछ करब, अम्मा जीव घुटता। घर मत, अम्मा। चुर गया? आए अबे धरे ना, तब से चुइया, जीभी पानी चुवैला का तो है। ना तो बलबला जाई। एका? अरे मोरी माई रे, एका हम इतना जोगवत है। अरे तोहइ नाई कहत है। कहत गेहुआ भाई बलबलाता, मतलब बलकता। अला इहो नाई है। नाई रही। ये पे उलट जाई तब। अबे चूरा नाई ना, मन नहीं दे। चला अब काल निकाल के दे, कच्चे खाए ले। अरे तो अपने माइयो के ऐसा कच्चा खिया दिए हो तू। हमार सब माई कुल दाना खाबे नहीं करती ना। हाँ, ये तो तहार माई खुश हो गई। नहीं, आजू कहीं न तहार माई। हमार माई हम नंग ना आए के हाथ रही। अच्छा। हाँ। चला, चल, जा, जा, खेतन कर जा, हम बैठ के चुरा देबे। हाँ, चला, ठीक बा। हे छोटकी, वही बाने चल रील बनाई जाए। यहाँ पर कब? हे अम्मा, हे गेहुआ चुराई दे, आवत है हम सब। खाना बना दो, तो ऐसे और पकौड़ी छान देंगे दीदी। अम्मा। भैया, अरे बप्पा रे बप्पा, अरे बड़की तो भल रही, छोटकी तो हमार माइयो होइ गई बा। अरे अम्मा, कौनो बात, अरे अम्मा, अरे अम्मा, आज के जमाने में माई दाई तू तो ठीक रहो, बाकी तो हमार माई होइ गई बा। आज के सीख जाए धीरे धीरे। तोहई कहत रहू ना अम्मा कि धीरे धीरे सीख जाए, अबे थोड़ दिन हम और कुछ सीख जाए। तो हम ही के माई बनाई देता है। अरे कौनो बात नहीं, हला तो उनका माई ना बनत, हम तार माई है। आय हो दादा, ई तो हमार माई होई गए। का टिपिर टिपिर बोलत हऊ अम्मा हो? का? अरे माई, उठे ना पाती, करिए धरे रच के बैठा। तो इधर बैठी रहा कर तब उठती। हे छोटकी, ये सुई गिराए है तई रे। हाँ? अरे मोरी माई रे। केहू धसा होत गोड़न त, ये जहाँ काज बटन करही, वहीं सामान छोड़ देती। केहू छकान था ये नहीं। बैठा अम्मा, आवत है, रस चुराई ना आवा। जा, जा, घूम के आवत जा। हाँ, हो जाते रील बनाई के आई। अरे मोरी माई, रील ना बने। गौवा देसवा के मनइया हमें का थूकी है रे। जाते अम्मा कुछ सब्जी तोड़ के आवत है तुरंत। सब्जी तो हम लेके आई है। का लेके आई हो? गोभी ले आई है, भाटा ले आई है। उठ तू, चले को चला, बाहर जाऊ न पाऊ। अरे बाप रे बाप रे। चला, चला। हे सुइये घर में धई दे पहले। अरे बूढ़ा चुकावे जब रखे रहे। अरे मोर माई रे, एनाने काहीं दोनों में दुख दोनों चली गए, हमें फंसाए के अइठिया। अब बता, हमरे इतनी गर्मी लागत बा। ये बाप रे बाप, सच्चे रील बनवे ले गई का खेतवा में नहने गया। अरे मोर माई रे, लगाई तब चली देखी, ये सबे आ रील बनवत हैं, इनका सबका हम बताओ का देते। काहे ये सबे मनमानी होइ गई हैं, रील बनवे जाती हैं। चली देखी त रील बनवत हैं तो आज इनके सबके मना करब हम। अरे मारे, गए दाना बनवा थक गई हम खुद एकदम से।